मुरई चाही, प्याज चाही, मुरई चाही, प्याज चाही। मुरई चाही। के आटे? के आ? के आटे? के आप डरात है? हमका छोड़ दा। प्याज चाही। पापा, ए पापा, अरे पापा हो, ए हमका छोड़ दा। प्याज चाही। हमका छोड़ दा। हमका छोड़ दा, हमका छोड़ दा, हमका छोड़ दा। मुरई चाही, प्याज चाही, मुरई चाही, प्याज चाही। जगदीशवा काहे फोन कइ दिहे यार? हेलो। हाँ भैया, पाँव लागी। खुश रहा, खुश रहा। का बा, कौनो काम है का हो जगदीश? हाँ भैया, कहत रहे, तोहार बेटौना है का? अबे सोवत है। अच्छा भैया, एक ही बात कही, बुरा ना मानबे। कहा यार, कौन बुरा माने वाली बात है? भैया कहत रहे, अपने बेटौना के भेज देता खसी लेके, हमार बकरिया गरम रही यार। हम पैसा दे दे, फ्री में ना बुलावत है भैया। रख भोसड़ी फोन, ससुर हमार बेटौना ही बनाए खांसी लइ जाए बिना। तक भोसड़ी वाले सुबह सुबह फोन के परेशान कइ देत है। कबो खांसी कहिया लइके इधर आवा, कबो कहिया उधर आवा। दिमाग गुस्सा लागे। चिकवा बोला साले खसियो बेच दे। न रहे बांस न बाजे बांसुरी। राजू बेटवा, उठ गया, गाड़ी में घाम लागत आए हो, उठ गया। उठ गया बेटवा, सुबेर होइ गया। का हुआ बेटवा? आँखिया कैसे गोल गोल घुमावत है? हमका मुरी चाही, प्याज चाही। मुरी खाए का करबे? ठंडी में जुकाम पकड़ ले, खांसी के तोका ललकवा गाजर खियौबे। नहीं, हमका मुरी चाही, हमका प्याज चाही। हमारे बेटौना के कबो ना होत रहन। ई बताओ, सुबह सुबह से आँखिया उखिया लाल कइले है। का बोलत है, कुछ समझ में ना आवत है। कान चाहे ना हो गए। राजू के माई, हे राजू के माई, सुबेरे सुबेरे नहु कानी कहाँ चली जात हिन। एक काम का लग जाए, लागत है कि दिखावे पड़े। बहाना मारी तबे जाए। बेटवा हे, चलो तोका मूरी और जो ना का कहे पियाज सब देवाउब। ये फंस गया। हाँ, उठा, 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 उठा। उठा बेटा, उठिया, उठिया मैं बेटू। उठ जाओ। उठा, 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 उठा। बस। सब रखे हैं, मूरी पियाज सब बा उनके लगे। हाँ, भाई तुरंते तोका देंगे। बाबा पालागी। खुश रहो बालक, हमरे झारे भागी भूत, हम ही बाबा कुकरी के मूत। अरे बाबा, जय हो बाबा कुकरी के मूत, जय हो बाबा कुकरी के मूत। कहो बालक, का परेशानी है? बाबा, अपने बेटौना के आई सुबेरवा उठाई अंट संट बोलत रहन। सही जहाँ लेकर के आए हो बालक, रुको अभी देख रहे हैं। ठीक है बाबा। कहो। हाँ बाबा। तोसी मूरी और पदनहवा नमक उमक तो ना मांगत रहन ही? हाँ बाबा, बहुत ज्यादा मांगत रहन। अरे, उहे पदनही चुड़ैलिया तो बाटे, इनका धई पकड़े है। रुका, 2 मिनट में ठीक कइ के देत ही, लेकिन देना चाप के लागे भाई। बाबा, हम देना चाप के देब, मैं बेटवा सही होए के चाही। हाँ, एकदम सही कइ देत ही, बस रुका 2 मिनट, रुका, ठीक कइ के देत ही इनका। हाँ, ठीक कइ दे बाबा, हमें बेटवा के। जाओ तो खास कइ के दोहाई अंडहा वीर बाबा, तोके जोड़ा पहलवान चढ़ाउब, दोहाई ब्रह्मा विष्णु महेश, दोहाई अंजनी के पूत हनुमान, 36 कोट देवता, 56 कोट भवानी, आकाशवाणी, सोन चिरैया, नारा नारी, कोटा कोटी, उत्तर होय, दक्षिण होय, पूरब होय, पश्चिम होय, राय होय, बाट होय, भाई होय, पट्टीदार होय, आकाश होय, पाताल होय, मृत्यु लोक होय। तोरे ग्राम के का नाम है? आशापुर बाबा। आशापुर? हाँ बाबा। दुहाई हो ग्राम आशापुर के डी राजा महाराजा, जैसे तोरे शरण में आई, अगर सारी बीमारी खींच के डी पे ना हाजिर कर दे तो ओकर कुकरी का मूत हराम है। बीमारी खेले। खेले बाबा बीमारी? हाँ, बीमारी खेले। हाँ, ठीक है, खेलवावा। अरे सुनी, सुनी लेत्या, ग्राम आशापुर ना? हाँ बाबा। अरे सुनी, सुनी लेत्या, ग्राम आशापुर के डीह राजा महाराजा, वही हो ना, जैसे आए हम तोहरी सरनी, आई हो ना, बाराती वाले प्रमोद भैया देहन पूरा देना, वही हो ना, उनके तरफ से ना भइल कुछ कामिया, वही हो ना, तू त थाना वही आया कि पहलवाना वही हो ना, शीतला मैया आहू के जोला रानी आई हो ना, गंगा जाई आई तो बोला पाप का छाई आई हो ना, तोहरे दरसन के जुटे हैं तीन था वही हो ना। अरे राम राम, अरे हमारी सवार हो गई, लाल गोड़ी नहीं चाहती। अब भाई ये तो दूरी हुई है तो। अरे बात दूरी हुई। तो भागे कोशिश करबो। त तोहरी मैया के दुधवा हरामा वही हो ना। दोहाई माई की। आँखी दिखाऊ बे तू हमका? त अइसन लाला लाल जिन अँखिया देखावा हो ना, तू ता गुरु आई आया, हम तहर सेवकवा हो ना, नाही त हमहू पूछित आवा घड़ावा हो ना। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास। देखा महाराज, जो लेख होय अब साफ साफ बताई दे, आ चली जा, अब बालक का परेशान जिन करा, ठीक है? मूरी चाही, प्याज चाही, पदनावा नमक चाही, तबे हम जाब। अरे महाराज, सुबेरे बताए होते त मंडी से खरीद के लाइ दीना होइत। अबहीं मंडी बंद होइ गया, एक काम करा, अबहीं बालक का छोड़ के जा, हम सुबेरे तोरे घरे लइ जाके मूरी, प्याज, पदनावा नमक सब पहुँचाए देब। हम अपने ननियरे में रही थे। अरे महाराज, ननियरे में लइ जाके पहुँचाए देब बस। हाँ, ठीक है। हाँ, चला, माथा टेका हियाँ। हाँ, चल उतर। उतर, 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 उतर रे। बाबा, बहुत गंद है, जल्दी भगावा है। मचिसिया कहाँ गए? अरे रे मचिसिया, साला मौके में रह गया। जा महाराज, अपन स्थान ग्रहण करा। हाँ, देखा ना, सही कह दीन ना? हाँ बाबा, सही कह दे। सही हुई है, उठ जाओ, उठ जाओ। हाँ, हम तोका का बताए रहे अपन नाम? हमरे झारे भागी भूत, हम ही बाबा कुकरी के मूत। अरे बाबा, सही बात, सही बात। हाँ, झार दीन ना?